जीजा, ओ जीजा, लेव बोजरिया। अरे साली साहब, हम ना ले रे बोजरिया पुजरिया। अरे क्यों जीजाजी, बोजरिया तो तुमने लेनी पड़ेगी। अरे ले लेव जीजा मेरी बोजरिया, क्यों शरमाए रहे लेबे में? अरे जेब में नाहीं 1 रुपया, इसलिए शरमाए रहे लेबे में। अरे जीजा पैसे दे दो, बोजरिया ले लो। अरे साली साहब, तुम बोजरिया न छोड़ो, और सुनाओ, तुमन्ने मेरी याद आवत है कि नहीं? ए मौसी, तुमन्ने मेरी याद ना आवत है? तू चुपचाप अपनी मम्मी के जोरे पहुंच जावे गो, के बतावते वाले के मेरी याद ना आवत है। अरे जीजाजी राम राम, तुम्हारे पैर छुओ। अरे राम राम साले साहब राम राम, कम से कम ने का पैर छू लेवा करो, के मोती कह दे तो। अरे जीजाजी, तुम लोग कौन से सन में जी रहे हो? आजकल तो मॉडर्न जमानो है, बस बोल दे तो पैर छुए गए। फिर तुम साले साहब रोटी का को खावा तो सूंघ लेवा करो, सूंघवे ते झिक जावा करोगे। अरे छोड़ो जीजाजी, ये बताओ खावे का का लेके आयो? भैंसिया को गोबर। का लेके आए, का लेके आए? अरे घेवर लेके आए, घेवर। बढ़िया बारो, मेवा बारो, टेंशन मत लेव। अरे फिर तो मजा आ गयो। अच्छा ये बताओ हमारी बहन कहाँ है? अरे तुम्हारी बहन यहीं होवेगी, अबाले तुमने ढूंढ डोली हती। अरे कुत्ता से, कहाँ घूम रहा है? आज राखी ना बंधवानी। अरे बहने, जब ते मैं तो ये देख रहा तो। आजा, अब जल्दी राखी बंधवा ले। अच्छा जी बता, पहले मैं काजे का लेके आओ गिफ्ट में? अरे मेरी बहने, पहले राखी तो बांध दे, तबही तो देवेंगो तो गिफ्ट। हाँ चले ठीक है, आ तो आगे करे। कच्चे धागों का ये रिश्ता। चले, अब ला मेरो गिफ्ट दे। अरे बहन, मैं गिफ्ट तो लेके ना आयो, तो मोय ना पता, मोय पैसा दे दे तो फिर। अरे बहने, पर मेरे पास कैश तो हतो ना है, मेरे पेटीएम में। ले, पेटीएम कर दे तो फिर। अरे बहने, मेरे मोबाइल में रिचार्ज खत्म है गवे। कुत्ता सुगरा, तबही तो नहीं लेके आ रही मैं घेवर। हाँ, ना तो तू मेरे घेवर के पैसा देवत हो और ना मेरे राखी के पैसा देवत हो। का फायदा इतनी महंगी महंगी राखी लावे ते? अरे बहन, कोई बात नहीं, पैसा तो दुनिया देवत है, मैं तो दुआ दे रहे हूँ, तू 100 साल जिएगी। चल ठीक है कुत्ता, अगली साल तू फोन करेगो नहीं, तो मैं अब की बार तो बिल्कुल नहीं आवेगी। अरे साली साहब, चलो अपन तो मेला देखवे चल रहे हैं। चलो जीजाजी, आसमानी रेट में झूलेंगे अपन दोनों। लेव, जे तो गए अपनी सालिया लेके नहीं, ला जिनको तो मेला मैं दिखाऊंगी। हाँ तो भैया, मैंने तो अपनी बहने कछु ना देयो, और तुमने का देयो है और का का देवेंगे, कमेंट करके जरूर बताइयो। और जो लोग चैनल पे नए आए हैं तो चैनल कर लियो सब्सक्राइब। तो मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए टाटा बाय बाय। अरे भैया बनवारी, अरे का भय हो? हम तो सुने तोहरे दोनों परानी के बीच कोनो कांड वांड होई गए। अरे का बात है? अरे काका, का बताई हम, ये कांड नाय भवा बा, ये तो अपने घर है के मनई कांड कई देत बाटन, तो का कही जाई अब? घर है के मनई कांड कई देत बाटन? अरे कैसन बात बोलत बाटा भैया बनवारी? अरे का बात बा? अरे साफ साफ बतावा ना। अरे का बात बताई काका, अरे बहुत बुरा हाल होइ गवा, हमार तो दोनों हथवा टूटि गवा, हम तो केथौ के नाय भय। हथवा टूटि गया? कैसे भैया? हम तो सोचे कि सिर्फ तोहरे मुहने में लगी बाटे चोट, तू त कहत बाटा हमार हथवा टूटि गया, और देखत बाटे दुल्हनियों के मुहने में चोट लगी बाटे। अरे कैसे लगी भैया तोहरे सबके? अरे काका, दुल्हनिया के नाम न ले, हम बताइ देत बाटे, नाहीं त हमार जान ला कि पूरा रोवा के रोवा खड़ी होइ जात है। ई जान ला कि जितना भी पूरा कांड भवा बा, सब यही के चलते हुआ बा, हमार जितनी बुरा हाल भई बा। हे देखा, बेमतलब के हमरे ऊपर चिल्लाए ना, हम बताइ देत बाटे। हाँ, हमरे कुल गलती रही, तोहर ते कोनो गलती बटबे ना किया, तो बहुत साफ बाटा ना, पूरा गलतिया हमरे ही बाटे। अरे का बात बा भैया बनवारी, ऐसन दुनहु परानी बात करत बाटा, ऐसे लगत बाटे कि दुनहु जने कोनो लफड़ा होई गए रही। अरे कोनो बात विवाद होई गए रही का दुनहु जने के बीच में? अरे बात विवाद नाय काका, सब एकरे भैया सारे के करतूत हवे, यही जान ला। अगर वो हमरे सामने अगर आ जाए ना, यहीं अपने घर के सामने ओके सारे के हम खन के गाड़ देबै। ये जान ला काका, हमार खून इतना तेज ओकरे ऊपर खौलत बाटे ने, हम उठ ना पावत है। बस अगर ये जान ला कि जौने दिन हमार हाथ सही भवा, वो दिन ओके सारे के हम यहीं खन के गाड़ब अपने घर के सामने। हे देखा, और सबके बोल देबा चले, लेकिन हमरे नैहरे वाले के बोला ना, हम बता देत बाटे। जैसे तोहार करतूत रही, वैसे उन्हों सबे तोहरे साथे करें। अगर तू हमें देख के ना हंसा होता, तो का करे तब तोहार हाथ तोड़ते उन सबे। हाँ, हाँ, हाथ तोड़ देहन? कैसन हो बनवारी? अरे, एकरे नैहरवा वाले तोहार हथवा तोड़ देहन का? अरे तौ काका, का बताई, मार के सारे हथवा तोड़ देहन राजू हमार की। अरे पहिले हमें ठिकाए दे, हथवा हमार सही होइ जाए, हमरो नाम है बनवारी। बदला तो हम लेबे करब, आज ना तो कल महू हाथ तोड़ब उनकर लोग के, तब पता चले उनके सभे के। अरे बतिया का रही भैया बनवारी, पहिले हमके ई बात तो बतावा। अरे का बात रही कि सबके सब लोग आपसे में बात विवाद फाने लेत गए? अरे का बात रही? अरे रुका काका, ई का बतइहैं, हम बतावत बाटी। अरे हम बतावत बाटी का बात रही। ई जान ले कि अबे 2 दिन पहिले उ शिवरात्रि रही ने, वही दिन हम मारत रहन पोछा और एने आए के छटक के गिर गयन और एन जब गिरे लगन हमके पकड़ लेहन और तब वो एक हाथ इनकर नीचे पड़ गया, एक हाथ टूट गया और हमके पकड़न, वही के चक्कर में हमहू गिर गए, हमरो एक पैर टूट गया। चला भैया, भगवान करन जना एक ही हाथ टूटा है इनकर, अगर दुनहु हाथ टूट गवा होत तब तो बनवारी भैया तुहें तो बहुत दिक्कत हो जात हो। अरे कक्का, काहे तू बिचवा में बोलत बाटा? अरे पूरी बतिया इनकर महारानी के तू नाहीं सुने। अरे हम बतावत बाटी, हमार दुनहु हथवा टूट गवा। एक हाथ तो गिरे वजह से टूटा है, दूसरा तो एक नैहरवा वाले मार मार तोड़ देहन हमार हथवा। नैहरवा वाले तोड़ देहन मार मार? ई काम तो भैया बहुत गलत करन तोहरे नैहरे वाले। बतावा, तू अपने दामाद के ऐसे मार मार हाथ तोड़ा था, जैसे तोड़ के चला गएन। अरे काका, हमरे नैहरे वाले तो करते का करते, एन हमके देख देख हंसत रहन, कहत रहन, "अब बताओ, तोर एक पैर टूट गई बा, अब ते कैसे चलबे? अब ते लंगड़ाई लंगड़ाई चलबे, कूद कूद चलबे।" वहीं के गुस्सा के मारे हम लगाए अपने नैहरे फोन, हमरे भैया हरे ने आयन और मार के इनका दुके दुनहु हथवा तोड़ देहन, कहन, "अब बतावा, अब तू कैसे चलबे?" अरे तो हमार हाथ एके पहिले से टूटा रहा, तबे जान ला कि हम संभारे नाहीं पाएन। ई जान ला कि अगर हमार एक हाथ न टूटा होत न, तबे आके ससुर के नाती लोग हमसे निपट लेतन। दुके दुनहु जने के यहीं खन के गाड़ देत, हम बता देत बाटी। बनवारी के इतना हल्के में लेइहैं का हमके? पहिले हथवा हमार ठिकाए दे, तोहरे माई बाबू के सब लोग के हम देखब। अबे कहाँ, अबे तो झगड़ा अबे चालू भवा, अबे झगड़ा अंत कहाँ भवा बा? अरे पगली, ये तो अभी फिल्म का ट्रेलर था, अभी पिक्चर तो अभी बाकी है। लेकिन भैया बनवारी, चाहे जौन हो जाई हो, ई काम तू बहुत गलत करा। जब मान ला तुहार दुल्हनिया गिर गई, जब ओकर पैर टूट गया, तब तोहें ऐसे खिजावे थोड़ी ना चाहे। अरे राजू, ऐसे अगर केहू के खिजौबा तो गुस्सा तो लगबे करे भाई। अरे कक्का, तुहू जौन जौन बात करत बाटा राजू। अरे हम कहत बाटी, अगर हम एक आध दुई आखर अगर मजाक में हम बोल देब, त का अपने तू माई बाबू के लगे फोन लगा के बोलाए लेबू यार? अरे हम कहत बाटी, सुइया दवैया तो हमहिन तोहार कराउब कि गौंवा वाले आके तोहार करइहीं कि तोहार माई बाबू आके करइहीं? आखिर सुइया दवैया तो हमहिन कराउब। अरे हम कहत बाटी, हम अगर दुई चार आखर बोल देहे, त तू एकरे मतलब तू अपने भाई बाप के बोलाए बोलाए के हमार तू टांग तोड़वा देबू, हाथ तोड़वा देबू? अरे ई कौन तोहार फर्ज हवे भाई? चला भैया बनवारी, अब राहे द जाने, अब जौन बात होई गवा, होई गवा, अब आपन संतोष कइके दुन्हाव लोग मिलजुल के अब कायदे से रहत जा। लेकिन तुहार राजू ये दुख दुन्हाव हथवा टूट गवा, ये हमके बड़े अफसोस है। अब तू करबा तो का करबा, अगर एक हाथ तुहार टूटा रहत तो मान ला जौन काम धंधा इधर उधर रहत तो तू कऊ लेता। बड़ी परेशानी की बात ई बा, अगर तू हगई आवा तो धोबा कैसे, बड़ी दिक्कत यही बाटे। अरे यह दिक्कतिया तो हमहू के बाटे काका, बड़ी दिक्कत के परेशानिया तो हमके यही बाटे। और चीजिया के हमें दिक्कत नाई बा, खाना पीना तो मान ला हम इधर उधर कैसो भी कइके एडजस्ट कइके हम खाई लेब, लेकिन जौन कहत बाटे संडसिया में जाए के बाद धोब कैसे, यही बहुत दिक्कत बाटे हमके, यही हमके बहुत बड़ी परेशानी बाटे। और त और भैया, मान ला जैसे कतौ खुजावे उजावे के रहे, वहू परेशानी बाटे, हाथ तो तोहार उठबे न करे। का बताई भैया बनवारी, तुहू राजू जवन जवन कांड कई देत है कि का बताई। अब अगर तू इतना लफड़ा न करे होता, देख के न हंसा होता, तब तोहार आज ऐसन दिन न आवत। लेकिन अब का बताई, अब होनी के टाल के सकत है, छोड़ा जाए, जब जवन होई गवा तो होई गवा। छोड़ब त ना काका, यह जान ल तू, चाहे देर से लेब, लेकिन जान ल कि हम बदला दुरुस्त ही लेब। एक काम करे काका, तू कोनो लौंडा के हेरा यार, ताकि जब मतलब जरूरत पड़े तो मान ला खुजावे उजावे, और मान ला पैसा कौड़ी तुमके हम देबे करब, ऐसन बात ना बाटे। हमार हथवा कम से कम ना उठे तो शरीरिया में अगर कतौ खजुआत रहे तो बैठा रहे, कम से कम खजुआबे करिहैं। और हाँ, बनमास लड़के के त ना भेजा, ना सारे पता लगे कि खजुआवे के बदले उचार फुचार नहीं नाखून राखे रही हैं, तब तो और दिक्कत हो जाए हमके। अरे नाही हो भैया, अरे तोहे जौन लौंडा भेजब बढ़िया भेजब, टेंशन न ले। हाँ, वो तोहार सेवा सत्कार बढ़िया करे, ये बात ओके पगार उगार तनिक बढ़िया दे जाए। हम जानत बाटी तोहार दुख दुन्हाव हथवा टूटा बाटे, कम से कम 3 महीना तो लगिन जाए। कहो, 3 महीना एकर हाथ लगिन जाए ठिकाई में। अरे हाँ हाँ, ओसे कम थोड़ी ना लगे भाई। अरे इधर उधर के घुस के चोट रहत है, तब 1.5-2 महीना लग जात है। इनकर तो हथवा दुनहा टूट गवा बा। सही होए में 3-4 महीना तो लगबे करे। का बताई अब भैया, भोगे के बदा बा तोहार। अब चला, चला ठीक बाटे, कहत बाटे तो हम लइकन के जुगाड़ करत बाटी, चेला के का के भेज दे भैया तोहरे घरे। अरे हाँ, हाँ कक्का, तनिक जल्दिए भेजा, का करे कि जान ला कि हमके बहुत दिक्कत बाटे, हाथ तनिको तो जान ला कि हमार उठते नाई बाटे। ठीक बाटे, तब जा, कोनो अगर चेला वाला मिले हैं, खजुआओ उजुआओ तो भेज देहे उनके लोग के। हाँ, हाँ भैया, ठीक बाटे, अरे टेंशन ना ले भैया बनवारी, हम जुगाड़ कइ देब हो। ठीक बाटे, अच्छा तो हम लोग जात बाटी। अरे बनवारी भैया, हम सोचित है कि अब हम शादी वादी कइ ली। अबे तो कइ ले चाहे तोके, एम्मा इतना कहूँ सोचे विचारे वाली बात है? अरे बनवारी भैया, बात अइसन है, हम सोचत रहे एह बिना, हम सोचत रहन कि कुंवारी से करी कि विधवा से करी। इहे बतिया हमरे दिमगवा में नाही समझ में आवत रहा। अरे सुखे काका, हम तो कहत बाटी कुंवारी से कइ लियो, विधवा उ तो अपने आप होइ जाई। अरे सही कहत हो कलुआ, उ तो एक आके महीना में विधवा होइ जाई। बनवारी भैया देखो, ढेर हंसो ना, ज्यादा मजा मत लियो हमार। हमका तो एक बात का बहुत अच्छी तरह से ज्ञान है, आदमी खुश बस दो ही तरीके से होता है, या तो बीवी अच्छी मिले या तो उसे बीवी मिले ही ना। अरे सुखे काका, अब तोहार उमर समय होइ गवा है भगवान के पास जाए के। अब तू लोग काहे शादी ब्याह के लफड़ा में पड़त हो? अरे शादी ब्याह कइ लेबो, अरे पाँचे महीना साले भर में तो भगवान तोहके लोग के याद कइ लेहैं, तो का मतलब बाटे शादी ब्याह करे? रहाई दियो सुखे काका, शादी वादी के लफड़ा में मत पड़ो, नाहीं तो अगर भगवान तोहे लोग के याद कइ लेहैं ना, तो पूरा के पूरा काम चौपट होइ जाई। अरे तौर का, अब तोहार कोनो वैल्यू नाही रह गवा है सुखे, अब तू कोनो काम के नाही रह गवा बाटे। टीवी का रिमोट एक ऐसा चीज है, ना काम करने के बावजूद भी उसका पीठ थपथपाया जाता है। का बे कलुआ, जब ते बोलत है सारे तब हमेशा जहरे बोलत है। अगर कहीं ते तनिक नीक रहा होते, गोरहर रहा होते, तब हमें लगत आटे बदरे में ते चत्ती लगौते। अरे ए सुखे काका, अबे तोहके करिया आदमी के वैल्यू पता नाही है। अरे जौन करिया करिया मिर्चवा रहत हन, अरे बहुत महंगा बिकात हन। और जमुनिये देख ला, जौन काला काला जामुन रहत है, बहुत महंगा महंगा बिकात है। और जौन बजरिया में उज्जर उज्जर बतसवा बिकात हन, ये तो 40 रुपया किलो मिलत हन। देखत हो, करिया आदमी के कितना वैल्यू है और उज्जर चीज के वैल्यू थोड़ी ना है अब। हमके तो लगत है सुखे, भगवान तो तोके ऊपर से धरती के बोझ बना के भेजे बाटेन यार। कभऊ कभऊ तो हमके गलती का एहसास होत है बनवारी भैया, हमके कभऊ कभऊ लगत है कि बाबा के हमके सराप लग गवा का। अरे कौने बाबा के बात करत है बे? अरे यार बनवारी भैया का बताई, पहिलवा हम ड्यूटी गोंडा करत रहे न, तो एक दिन जात रहे हम गोंडा और रास्तवा में एक साधु बाबा बैठा रहन, सबके हाथ वाथ देखत रहन, तो हम सोचे रुका हमहू तनिक आपन हथवा दिखा दी इनके। जब उनके हम आपन हथवा दिखाएन है, तब उन हमार हथवा देख के कहत बाटेन, "जाओ बालक, तुहार किस्मत बहुत तेज है, तुम मरे के बाद स्वर्ग में जाबो।" अरे यार सुखे, उ त बड़ा नीक बाबा रहा यार। जब हमार हथवा उथवा देख चुकेन, तब हमसे कहत बाटेन, "लाओ बेटा, कुछ दक्षिणा पानी लाओ।" तब उनसे हम कहेन, हमके, "लो बाबा, आज से अब दिल्ली तोहार।" तब बाबा हमसे कहत है कि का दिल्ली तोहरे बाप का है? तो हमहू उनसे कहेन, हम कहे, का स्वर्ग तोहरे बाप का है? सही कहे सुखे, ते बहुत सही कहे। अरे हम तो कहत है कि धार्मिक बनो, लेकिन अंधविश्वासी ना बनो। अरे वही बाबा रहे कलुआ, जोने के तय कहे रहे कि आशीर्वाद द्यो बाबा, लड़का नाही होत है। तब फिर बाबा तोसे कहे रहे कि जाओ बेटा, हम आशीर्वाद देत हैं, जल्दी तोहरे खुशखबरी आई। तब फिर तय कहे, अरे बाबा, अबे तो हमार बियाहवे नाही भय है। हा, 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 हा। सुखे काका, बनवारी काका और चटोरा बाबा, हम एक नवा आविष्कार किहन है, नया रिसर्च करेन है। अरे कवन चीज बे? अरे यह, जब उल्लू कहो तो मुहना उल्लू के नैया होइ जात है। हा, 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 हा। अरे तै त बड़ा हरामखोर है बेटा। अब ते बात छेड़ दिहे बाटे तो एक बात हमहू बताइ देत बाटे। पान के दुकान पे असक्तर पान वाला शीशा लगाए रहत हन। अरे शीशा लगावत हन त का भवा? अरे उन्हन तो चूना लगावत हन, वो सबसे पूछ पूछ, कहो भैया तोहार कितना चूना लगाई? पहले सुन हमार बतिया, अब शीशा लगाए रहन और हम और सुखे गएन ओकरे खियाँ पान खाए। सुखे ओसे कहत है, कहो भैया, ये बंदर के फोटो काहे लगाए है यार ये? अच्छा तो दुकानदार कुछ नाही बोलेस। 5-10 मिनट बाद फिर सुखे ओसे पूछन कि कहो भैया, ये बंदर का फोटो काहे लगाए है हो? अच्छा तो दुकानदार कुछ नाही बोलेस। 5-10 मिनट बाद फिर सुखे ओसे पूछन कि कहो भैया, हम तोहसे पूछत बाटी कि अपने शीशवा में बानर के फोटो काहे के लगाए बाटे? तब दुकानदार इनसे कहत है कि भैया, हम कोनो बानर के फोटो नाही लगाए है हो, ई तोहइन है, ई तोहरे चेहरवा दिखात है शीशवा में, तू समझत हो कि बानर हवे। अरे बनवारी भैया, इससे ज्यादा मजा तो हमें ओम्मा ने आई है। अरे जौन अपने सबसे पहिलवा दू ठे लौंडाइन खड़ा रहन पनवा खाए के, ओसे हम पूछेन कोनो बतिया तो पनवा खाए खड़ा रहन, कहतन ऊ ऊ, फिर एक बार पूछेन फिर ऊ ऊ, ऐसे करन तो हम सोचेन कि लगत बा बेचारन गूंग हन का आयन हन। लेकिन बदवा में तो बड़ी तेज गुस्सा लगी उन्हन के ऊपर। एक दइया तो बड़ी दया आए उन्हन के ऊपर, हम सोचेन लगत बाटे कि गूंग हन, लेकिन बदवा में बड़ी तेज गुस्सा लगी उन्हन के ऊपर। अरे ई काहे के सुखे काका? अरे सारन, दू के दुनोहा मिला यार गुटखा खाए रहे, बदवा में थूक के आपस में बतियाए लगे। हम सोचे कि कब्बे से हम इन्हन के ऊपर बड़ा दया करत रहे, हम सोचे गूंग हन बेचारन, बदवा में थूक के बतावत बाटी, ऊ हंस हंस बतियाए, लेकिन हमार तो एकदम जीव जरी है। तू यहीं बैठा हो, बैठ के गप्पा हाँकत हो। तोसे हम कहेन कि हमरे आज बुखार भवा बाटे, खनवा वनवा बनाए दिहा, और तू यहीं बैठ के गप्पा लड़ावत हो। अरे शांत होइया, शांत होइया, तोहें जब देखा तब खाएन खाए लगा रहत है। 1 कुंटल को होइ गई हो, तबो खाए खाए आफत मचाए रहत हो। ऐसन बात है, पेट्रोल के दाम और हमार वजन दो के दुनों साथ साथ बढ़ा है। जब हम 70 किलो के रहे तो पेट्रोल 70 रुपया लीटर रहा, और जब हम 100 किलो के होइ गए तो पेट्रोल 100 रुपया के होइ गवा। ऐसन बात है, जब हम चार आदमी के बीच में तनी के बैठ के बातचीत करत रहा करी, तो ई खाना पीना वाला बात हमरे सामने मत किया करा। अरे चार मनई के बीच में तनिक हमार इज्जत है, मारा तू एकदम हमार इज्जत एकदम बेकार कइके मिट्टी मिला के रख देत हो तू त। अरे बनवारी भैया, अबे तू त कलिया कहत रहा हमसे, अरे यार सुखे, हम आपन गांव में इतना इज्जत बनाए लिहे ही परिवार में कि अगर हमार 1 साल तक लगातार बेइज्जती होए, तबो हमरे इतना इज्जत बाटे, हमार इज्जत घटी न। अरे चुप रहत है सारे, तहूँ घिउ में आग डारत रहत है। झुनकू की अम्मा, तू चलो, हम आइत है, थोरे से हम मैदान होइके चला आई। ठीक है, हम त जात बाटे, लेकिन जल्दी आया, नाहीं त तू जाने तोहर काम जाने। अरे यार बनवारी भैया, तुहूँ यार रहिए एकदम से चिरकुटई। 50,000 रुपया लगा के हम बाथरूम बनवाएन है आपन। अरे 70,000 तो लगा के हम बनवाएन है। और तै कलुआ, तै कितने के लगवा के बनवाए है? हमार शौचालय तो प्रधान जी खाए गए। अच्छा सुखे, तू 50,000 के बाथरूम बनवाए है और चटोरा बाबा तू 70,000 के बाथरूम बनवाए है। अरे हाँ भैया हाँ। अरे जौने खेतवा में हम जाइत है ना, वो 12 लाख का है। चलित है भैया, बहुत जरूरी काम है। बनवारी भैया, तू चौराहे पे कब जात हो संझा के? बर्तन माजे के बाद। हमके तो बहुत खुशी होत है भैया, तुहारी बतिया सुन के। अरे चटोरा बाबा, तू काहे माहुर खाए बैठे रहत हो यार? अरे तुहूँ कुछ बोला करा। अरे बनवारी भैया, हमके तो ई जब चटोरा बाबा बोलत है, हमके बहुत दिक्कत होत है। कहीं पता लाग बोले के लिए सांस नीचे से ऊपर खींचन और पता लाग ऊपर से इनका सांस नीचे जाबे न करें, तो पता लगा कि इनकर कहानिये खतम होइ गवा। हा, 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 हा। अरे सुखे काका, हम तो सोचित है इनकर ससिया निचवा से ऊपरा जाए और ऊपर से नीचे अउबे नाहीं करे, इन निपट जाए तबो। अरे निपट जाए, कम से कम पूड़ी उड़ी मिले, तेरही उरही मिले खाए के। बहुत दिन होइ गवा तेरही खाए बुढ़वन के। अरे ऐसा ना कहवा कर कलुआ, सुन, वो छत छत नहीं रहती, दहलीज दहलीज नहीं रहती, दीवारों दर नहीं रहता। जिस घर में बुजुर्ग ना हो, वो घर घर नहीं रहता। अबे बनवारी भैया, अब चला जाओ घर, नाहीं तो जान लियो अगर मोटकी भाभी के पता चल गए ना कि अबे तू यहीं बैठ के बकैती करत हो हमरे लोग के साथ, तो जान लियो कि तहार पूरा के पूरा इज्जत पानी उतार देइहैं। तो ऐसी बढ़िया है कि चले जाओ घर। अरे हाँ यार सुखे, बतिया तो सही कहत हो यार, चलित है यार तब हम। अरे ए बनवारी भैया ए, अरे सुन लियो राजू हमार बतिया। अरे हाँ काका, बतावा का बात है? कहो बनवारी भैया, जैसे हम ई कहत रहे, जैसे राजू योगा डे रहन, तू कतौ दिखाई उखाई नाही पड़ा, कतौ योगा वोगा करत दिखाई नाही पड़ा तू। अरे तुहार तबीयत उबीयत ठीक ठाक रहा कि नाही? अरे काका, हमरे तबीयतवा का होइ जाए राजू? अरे अबे हम तो जवान बाटी, अबे हमरे कौन बीमारी पकड़े? और रही बात योगा के, अरे जे कमजोर आदमी रहा, जेकरे मरज पकड़े रहा, ऊ करे योगा फोगा, ई सब हमरे लिए थोड़ी ना है। अरे भैया बनवारी, हमसे अरज मरज वाला बात ना बतियाओ, हमसे ई बताओ कि कल काहे तू नाही आया? अरे तू त जवान जहेल बाटा, एका के ना जानत, एके त पूरा गांव जानत है। हमके एक बात ई बतावा कि कल काहे ना आया रहा योगा करे? बताओ भैया, पूरा के पूरा गांव देश फोटो खींच खींच फेसबुक पे, व्हाट्सएप पे स्टोरी लगावत है, अपलोड करत है, और तोहार तो पता ही जता नाही है कि कहाँ रहा तू। तब सुना काका, जब सुने चाहत बाटा तो सुना। हमरे एक मेहरारू बाटे, बहुत हरामी बा, बहुत पिचासिन बाटे। हमके रोज रात के लगभग 3 घंटा तक मुर्गा बनाए रहत है। और बताओ, इतना जब हम तकलीफ में हम खुदे 3 घंटा झेल लेत बाटी, तो हम योग शास्त्र कई पाउब? बताओ, जब 3 घंटा तक हम लगातार झुका रहब, हमार पीठ ऊठ खुदे दर्द करे लगत है, तब का आखिर हम योगा करब? तुहिन बताओ, हमार पीठ तो पहले से दर्द करत रहत है, तो हम का करे योगा वोगा करब? इहे के मारी हम ना आए काका, जौन बात रहा ना सीधा सीधा तोहे सबके हम बता देत बाटी। अरे भैया बनवारी, इ त बड़ा कठिन काम हवे हो मुर्गा बने। अरे तोहार मेहररुआ तोहे बनावत है राजू। अरे यार, तू तो मुर्गा वाला बात करा, हमें अपने बचपना की याद आ गई। अरे जब हम पहले प्राइमरी स्कूलिया में पढ़त रहन, तो मास्टरों ऐसे हमके मुर्गा बनावे। अरे हम समझ सकित है भैया। अरे बतावत बाटी, जब हम सबे प्राइमरी स्कूल में पढ़त रहन न, तो मास्टर लोग हमके लोग के 5 मिनट खाली मुर्गा बनाए दे, हमार लोग के गोड़वा एकदम दर्द करे लगे, घरा जाए के बाद उठ बैठ न पाई। और तू कहत बाटा कि तोहार मेहरारू तोहे 3 घंटा तक मुर्गा बनाए रहत है। अरे हम समझ सकित भैया, कितना दर्द करत रहत हुई तोहार पैर और कमर। तोहरे अंदर बनवारी भैया बर्दाश्त करे के बहुत क्षमता है भैया, मर्दई के तोहरे अंदर कोनो कसर नाही है। अरे यार चिरौजी, तू तो बतिये नाही समझत बाड़ा। अरे बियाह के बाद सबर करे के क्षमता अच्छे अच्छे का आई जात है। अरे ई तो बनवारी हैं। अरे काका, हम का बताई, अरे हमके मुर्गे ना बनावत। कभू कभू जब ओकरे ज्यादा गुस्सा लग जात है ना, ऐसन हम कोनो गलती से कह दे, कोनो गलत काम कह देत है ना, तो हमरे पिठिया पे चार पांच ठे ईंटो रख देत है 2-2, 3-3 घंटा लगातार। यही जान लियो काका, कितना ज्यादा तकलीफ में बाटे, उ तो हम ही जानित है। और जौन कोनो मैटर रहत है ना, हम घरे में अपने दबाए के रख लेत, हम बाहरे आइन नाई देत, तबे अरिया बगली वाले केहू जान नाई पावतन। लेकिन कितना ज्यादा तकलीफ है ना, उ तो हम ही के पता है। ई काम बहुत बढ़िया करत भैया बनवारी, जौन घरे के बात तू बाहरे उछले नाही देता। अरे यह घरे के बात अगर बाहरे तू उछाल देबो ना, तो अरिया बगलिया वाले सारे न तोहर मैटर सलटइहैं ना, खाली मजा लेइहैं। लेकिन हमरे एक बात ई नाही समझ में आवत है, आखिर भैया बनवारी तू प्रेम विवाह करे रहे। हम तो सोचत रहे कि प्रेम विवाह करत बाटे, दुनहु जने से पहले जाना माना है, तो जिंदगी तोहार लोग के बढ़िया से कटी। काहे इतना परेशानी होत है बनवारी भैया तोहरे लोग के बीच में? तू सभे प्रेम विवाह करे रहा, तोहरे लोग के बीच में बड़ा अच्छा संबंध होइ चाहत रहा, कैसे तोहार लोग के संबंध गड़बड़ाए गए? अरे काका, हमार ओकर तालमेल तनको खात नाय। हम तालमेल बस इतने समझित है कि जौन उ कहत है, हम चुप मार से वही कह देइत है। उ कहत है मुर्गा बने के, हम चुप मार से घरे के कमरा में जाइत है, चुप मार से मुर्गा बन जाइत है। अगर जान लियो कि अगर हम मुर्गा न बने, तो उ मार पिटौवल चप्पले से, लाते से, झाड़ू से, जौन पावत वहीं से मारत है। ऐसी बढ़िया का हम मुर्गा बन जाइत है 2-3 घंटा, कम से कम ई मारपीट से तो बचा रहब। अरे भैया बनवारी, तू बहुत बढ़िया तालमेल बैठा है, बहुत बढ़िया। अरे तू तो मर्दराज है, मर्दराज। एक बात हमके और बताओ बनवारी भैया, ई जौन तू मरिया खात है, मुर्गवा बनत है, ई तोहार रोज रोज के काम हवे कि कबो हफ्ता पहर में एक आध बार हुई जात है? अरे काका, तोहसे हम कहेन है ना कि हफ्ता महीना वाला बात नाही है, ई रोज हमरे साथ ऐसे प्रोग्राम चलत है। कहो बनवारी, तोहसे हम कहे कि जाके खेते में पानी लगाए दे और तू ये आके बकैती फाने है। चुप मार से जा, बेहन में पानी लगाए दे, ना तो हमसे बुरा केहू होई ना, हम बता देत बाटी। देखा तो काका, देखा तो काका, इनकरे बातें में तनिको रस है? मतलब जौन भी बतिया बोले के रहा, एक आदमी रहतन तनिके प्यारो से बोल लेथन, लेकिन इनकरे लोग के तनिको बात करे के तमीज है? देखत बाटो, चार लोग के सामने ऐसन ऐसन इन लोग बात बोल के एकदम इज्जत उतार देथन। ऐसे लगत है पूरा गाँव में इन्हन के इज्जत है और केहू के इज्जत ना है। अब तुहिन बताओ, ये बात पे इनके हम का बोली? हाँ भैया हाँ, अरे बनवारी सही कहत बाटेन। अरे कम से कम तोहके बनवारी भैया के तनी के आराम से बोले चाहे, प्यार से बोले चाहे। एस तो बनवारी भैया मेहरारू के लेके खुदे परेशान बाटेन, इतना दिक्कत बाटेन। वहीं बताओ, तुहों एकदम जहरे बोलत हो, बेचारू एस तो खुदे एकदम जहर से घुला बाटेन। और वही में जहर घुलबो तो भैया बनवारी के गुस्सा तो लगबे करी। अरे हाँ भैया हाँ, अरे तुहें तनिक बनवारी भैया के आराम से बोले चाहे। एस तो बनवारी भैया देखा तो खुदे इतना परेशान बाटेन। अरे तुहूँ लोग जौन जौन बात करत बाटा, अरे इनसे हम आराम से बात करब। अबहीं देखो जौन नौबत करब इनके साथे न, जाके खेते में तुरंते पानी भरिहैं। अरे ई लोग आराम से बात करी वाले मनई थोड़ी ना है। अरे का बे कलुआ, स्कूल काहे नाही गए तैं? अरे हमार साइकिलिया खराब रहन बप्पा। तोहे मारत मारत सरऊ तोहार हम शरीर तोड़ देबे। जब घूमे टहरे के रहत है, गली गली दौड़े के रहत है, तोहार साइकिल सही रहत है, स्कूल जाए के टाइम पे तोहार साइकिलिया बिगड़ जात है। अरे यही के मारी कहित है कि हमका एक नई साइकिल दिवा दियो। अब जब कबाड़ सबाड़ साइकिल लियो बा, खराब तो होबे करी। अरे जब हम तोहरे के नैया रहन न बेटा, 10-10 किलोमीटर हम पैदल जात रहन स्कूल पढ़े। इहीं बगले तोहार स्कूल बाटे, तू साइकिल लेके नाही जाए पावत हो। अरे बप्पा तू टेंशन मत लियो, एक दिन हम पढ़ लिख के तोहार नाम बहुत रोशन कर देब। कक्षा 3 में तू तीन बार फेल हो चुका बाटा, चौथी बार तोहार हम नाम लिखाए बाटी। गाँव में पूरे हमार इतना तू नाम रोशन कर देहा, अब कितना करबे? देखा भैया, ऐसन कोनो कारनामा मत करा कि हमार पूरे देश में नाम रोशन कर दे। अरे बप्पा, हम स्कूल में फेल हो गवा रहन, ओमन हमार गलती थोड़ी नाई है। अरे तब केकर गलती होए? अरे यही जान लियो बप्पा, स्कूलवा वाले हमसे इतना प्यार करत हैं, इतना मोहब्बत करत हैं, सोचत हैं कि कल्लू स्कूलिया छोड़ के जाबे न करे, तबे बार बार हमका फेल कर देत हैं, ताकि कल्लू पास न हो पावे, हमेशा हमारे ही स्कूलवा में पढ़े। खाली पेट भर के खाना खाए लेत हो और पूरे गाँव में लफंगई करत हो। तोहरे के नैया हम रहन न, हमार नौकरी लगत रहा नौकरी। अरे बड़के बप्पा, ई सब कहानी हमके मत बतावा, ई सब कहानी हम बहुत सुने बाटे। अरे केहू कहत रहन हमसे कि हमार फौज में लगत रहा, केहू कहत रहा हमसे मास्टरी में लगत रहा, केहू कहत रहा कि हमार पकड़ पकड़ नौकरी लगवावत रहे। ई सब घिसी पिटी कहानी हम बहुत सुने हैं। बम्बई में जा जाए बोरी ढोवत हौ और कहत बाटा कि नौकरी लागत रहा। अरे हमार नौकरी लाग रहा, हम छोड़ दिहन। छोड़ दिहो? अरे काहे छोड़ दिहो? अरे छोड़ दिहन। अरे छोड़ दिहो? अरे काहे छोड़ दिहो? अगर नौकरी ना छोड़े होते तो आज दिल्ली बम्बई जाए के बोरी ना ढोवे के पड़त। अरे बदतमीज, अपने बाप से जबान लड़ावत है। अरे काहे बेचारे के इतना परेशान करत हो? तोहरे लाड प्यार का नतीजा है, बेचारा बेचारा करे रहत हू, एकदम से सरवा बिगड़ गवा है, एकदम से सारा निकम्मा होइ गवा है, ना पढ़त लिखत है, ना ही कुछ करत है। अरे निकम्मा नाही, बाहुबली, बाहुबली। अरे निकम्मा के एस है, जौन पूरा के पूरा घर चलत है। तू तो बम्बई चला जात हो एक महीना के लिए, फिर चला आवत हो, एक साल घरे बैठ के खात हो, तोहार तो कमाई कुछ जनाबे नाही करत। आय, घर चलावत है, ई कैसे? अरे एकरे बारे में तो यही कलुआ जाने कैसे चलावत है। अब बप्पा तू कमात धमात तो हो नाही, अब कोनो मेर चलत है घर और का। अरे तोर बात हम कुछ ठीक से समझत नाही है। अरे का कहा चाहत है तैं? अरे जब हम संझा के टाइम झोला लेके जात हैं तो समझ जाओ कहाँ जात हैं हम। अब पैसा कौड़ी तो तोहरे पास रहत नाही है, अब हमार मजबूरी है कि तनिक उल्टा सीधा काम करी। संझा के हम जाइत है, एक झोला सब्जी भर के लेके आइत है, अब कोनो मेर घर दुआर चलत है। अरे कहाँ जात है तैं और कहाँ से ले आवत है? जब पैसा कौड़ी तोरे पास नाही है तो ई सब्जी कहाँ से आवत है? अरे हमरे पास पैसा कौड़ी नाही है तो का हुआ? अरे हमरे पास खेत नाही है तो का हुआ? हमरे खेते में आलू टमाटर गोभी नाही है तो का हुआ? अरे दूसरे केहू के खेत में तो बा। अरे बाबा बस कर, बस कर। अरे तोर बात हम समझ गयन, तबे हम सोचत रहन कि आखिर ई कलुआ इतना खर्चवा चलावत है कहाँ से? बतावा, घर के पूरा खर्चा चलावत है, इतना कुल जिम्मेदारी संभारे के बाद बेचारा घर में ऑनलाइन मोबाइल से पढ़त है। अरे मोबाइल के चक्कर में ना रहो महारानी, अरे ई सार पबजी खेलत है, पबजी। अरे नाही बड़के बप्पा, अरे जब से कोरोना खत्म हुई हुआ तब से ऑनलाइन पढ़ाई होत है, तब से हम ऑनलाइन पढ़ित है आज तक। अरे हाँ हाँ, जब ऑनलाइन पढ़ाई होत है तब ऑनलाइन नौकरियो लाग जाई, यहीं घरे बैठ के ऑनलाइन नौकरी करो। अरे हाँ तब और का, धीरे धीरे देख लिहा, सब ऑनलाइन हो जाई। अरे हाँ हाँ, तब ऑनलाइन तोहें खाओ के मिल जाए, ऑनलाइन खा लिहा भर जाए तोहार पेट। तू तो बेचारे के हमेशा धइ के एकरे चक्कर में पड़ा रहत हो। एस तो अबे छोट के है, छेके रहत हो एकर जी तू। अरे ई सार तोहें छोट लागत है। अरे एकर कारनामा इतना बड़ा बड़ा है, सुनबू तोहार होश उड़ जाई। अच्छा, ऊ कैसे? अरे ई सार इतना कलाकार है, ऊ दिना छेदी काका जात रहन आपन गेहूं पिसावे और ई रास्ता में मिल गया तो कहत है, "दे छेदी काका, तोहार गेहुआ हम गुप्ता खिया रख दे।" तो हम दे दिहन, कहतन, "ठीक बा बेटवा, लइ जा रख दे।" ई सार का काम करेस, गवा बनिवा खिया बेच के पैसा कौड़ी ले लिहस और छेदी काका के समोसा के दुकान पर लियाइ गवा, छोला, चाउमीन, समोसा अपनो खास, ओनहू के खूब खियास। अब जब छेदी काका जइहें आपन गेहूं ले, तब पता चली कि उनकर गेहूं तो गइन नाय बाटे, ई सार पूरा बेच खाए नाय बाटे। अरे राम रे राम, का रे दहिजरा के पुतवा। अरे तो हम का करी अम्मा, वो हमेशा हमसे मजाक करत हन। अरे वो तो जहिया जइहें छेदी काका पिसान आने न, वो दिन पता चले इनकर का हुए। अरे का बताई अम्मा, हमार जीव बहुत कचुआ रहन, बहुत। अब वो दिना राहे में मिल गयन, तो लेहे रहन मूड़े पे गोहूँ, हम कहन कि दा, हम रख दे तोहार, हम लाई गयन आपन बेची नायन। दुकाने पे हम लियाए गवा रहन, हमहू गए और उनहू के लियाए गए, हमहू खूब झारे, उनहू खूब झारन। अरे बहुत खुश भवा रहन। इनकरे साथे कल्लू ऐसन खेला खेले बाटे न, अब अपने जिंदगी में कब्बो मजाक न करिहैं हमसे। अरे मजाक के बात करत हो, हमसे बोलिहैं ना, मजाक के बात तो बहुत दूर बा। भैया, भलाई के तो कोनो जमाना ही नाही है। अरे का बे भैया बनवारी? अरे भैया, का बताई, कलिया समवा के एक औरत ठंड के मारी कांपत रही, ओके हम आपन सुटरवा निकाल के दे दिहन। हम ओसे कहन कि ला बहन जी, पहन लियो, ठंडी बहुत कड़क पड़त है। फिर ऊ हमसे कहत है कि एकदम से भट्ट गंवारे हो का? फिर ऊ हमसे कहत है कि जौन फटा फटा कपड़वा देखत हो, सोचत हो कि हम गरीब ही का? अरे हम शादी में जात ही। अरे फिर ऊ हमसे कहत है कि आजकल का यही तो फैशन है। अरे का करबा ए भैया बनवारी, अरे भलाई के तो जमाना ही नाही है। अरे का बताई भैया बनवारी, एक बात बतावत है तोहसे हम। ऐसे चुनाव के समय चलत रहा, एक जने आयन हमरे घरे चुनाव मांगे, हमसे कहत है कि जैसे को तैसा मिलता है, जहर को जहर काटता है। तब से उनकरे पीछे से एक एक कुकुर काट लिहस। अरे मर्दे, तुहू के कह दे लाए रहा हो कि कुत्ते को कुत्ता काटता है। अरे बनवारी भैया, अब देखा हंसी मजाक बहुत होई गया, हमके बतावा कि का लेबा तू अब। हमका तो यार बस 1 किलो भिंडी दे दियो। अरे यार, माने तू एकदम से झक्कई हो का? अरे ई तोहे सब्जी का दुकान दिखाई पड़त है? अरे तो तुहिन तो पूछत हौ कि का चाही। अरे जवन तोहरे पास है तवन दियो, हमसे का पूछत हौ? दू ठे मीठा पान लगा दियो, लपकउआ झपकउआ वाला। हाँ हाँ, तो ये हुई ना बात। हाँ भइया, तो बताओ, पान में का का डाले हम? छुहाड़ा गरी, मुनक्का, भूजी गरी, कच्ची गरी, सुपारी, चूना, का का डाले हम्मन? देखा भइया दुकानदार, अरे हम कहत है कि चाहे जौन डाले एम्मन, लेकिन एकदम से मीठा रहे चाहे बस। हमका ई बतावा कि एम्मा चूना कैसन रही? ई इलाका में एक हमहिन ऐसन अकेला बंदा है जौन पूछ पूछ के चूना लगाइत है। अपने हिसाब से लगाइ दियो भइया, न ज्यादा न कम, लेकिन देखा भइया, पान मीठा रहे चाही बस। अरे यार, मीठा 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 मीठा, रसगुल्ला पेड़ा डाल देई का? अरे भइया, तू त बड़ा नाराज हो गया राजू। ला पकड़ा, अब दिमाग ज्यादा जिन खराब करे। वैसे भइया एक बात बोली, पान आपके बहुत ज्यादा टेस्टी है। अरे त भइया, हमके तू इतना हल्के में लिए हो का? अरे हम बहुत दूर दूर तक सोर हई। का सोर हौ? तोहार भइया हम कहनाई कुछ समझे नाही। अरे हमार कहनाई है कि हम फेमस है, फेमस। पता नहीं कहाँ कहाँ से आ जाते हैं भट्ट गवार। हे भइया हे, हमार नाव है बनवारी और हम आए न फुरफुरिया नगर से। ऐसे कबहूँ तू कहा जिन कि पता नहीं कहाँ कहाँ से चले आते हैं ये लोग। अरे ठीक है भइया, अब हम नहीं कहेंगे ऐसा दोबारा। अरे हम ई कहत हैं कि पनवा हम खाए के यहीं थूक देई का? अरे नाही भइया नाही, देखा यह नाही होइ सकत, ये पान खाए के थूकना मना है। अरे लेकिन जौन तोहरे पिछवा बैठा है, रेडियो देखत बाटेन, ओ त पान खाए के थूकेन अबहीं के। अरे लेकिन ओ त हमसे पूछबे कहाँ करेन, सीधा थूक दिहन। अरे भइया, ई त अंधेर नगरी चौपट राजा है। अरे जाओ बेवफा जाओ, तूने तो मेरा दिल जला के राख कर दिया है, राख। तो एक काम करो भइया, रखिया हमें दे दियो, बर्तन माजे के काम आई। निकल जाओ पतली गली से, नाहीं त ऐसन ऐसन गारी देबे न, तोहार दिमाग एकदम से ठिकाने आई जाई। अरे नाही नाही, अरे तोहे नाय कहत बाटी भाई, अरे तनिक तू हमार बतिया समझत काहे नाय बाटू? अरे हमरे सामनवा एक मनई खड़ा बाटे, ओके हम कहेन। अच्छा भइया, हमके ई बताओ कि ई सड़क कहाँ तक जात है? अरे भइया, हम तो 20 साल से यहीं देखत है, यहीं के यहीं पड़ा है, कहीं जाते नहीं है। अरे यार, तू तो एकदम से झक्कई हो का? हमें तो लगत है तहार स्क्रू और नट बोल्ट थोड़ा ढीला है। अरे बड़के बप्पा, ये कहाँ हो? अरे कलुआ तैं, अरे यार कल्लू, यहीं ना आए रहन यार, तनी के पान खाए। अरे नाही दोस्त, दाल में कुछ काला जरूर है, तू इतना दूर पान खाए नाही अउबे। अरे तू उ गुड़ नाही हो जौन चूटा खाई जाए। हमके तो अच्छी तरह से पता बा, तू तो पाने में पैसा कबो बहइबा नाही। का करे, पान तो खाए जात नाही, सीधा मुंह में रख के थूक दिहा जात है। और तोहरे जैसन कंजूस आदमी ऐसन कबहू न करिहैं। तोका त यार कल्लू, खुफिया विभाग में रहे चाहत रहा यार। जब तैं इतना पाछे पड़ा बाटे, तो ले, सुन ले। लेकिन एक बात हमके तैं बताओ, तैं काहे आए रहे हैं? अरे बड़के बप्पा, जोने कामे तू आए रहा, वही कामे हमहू आए रहन। अच्छा, फिर? बेदर्दी लोग बेदर्द बना के चले गए। बिल्कुल सही कहत है कलुआ। बड़के बप्पा, कुल लड़कियन दिल के खराब नाही होतिन, कोनो कोनो के तो दिमागो खराब रहत है। अरे का भय बे? अरे बड़के बप्पा, सुबेराहे सुबेराहे हम चला गए चौराहे पे, एक ठे लड़की रही, दू थप्पड़ हमके धौ के दिहस सुबेराहे सुबेराहे। मार दिहस? अरे ऊ काहे के बे? अरे ज्यादा कुछ लफड़ा नाही भवा रहा बड़के बप्पा, बस बात इतने रही कि ऊ सुबेराहे सुबेराहे लगावत रही लिपस्टिक और हम ओकरे बगले से जात रहन, हमार फोन आई है और हमार मोबाइल बाजे लगा, "तू लगावेलू जब लिपस्टिक, हिलेला पूरा डिस्ट्रिक्ट।" बस उतने में उठी और दुई तमाचा धौ के दिहस। यही मारी भइया, हम मोबाइल वोबाइल में गाना वाना सेट नाही करत हैं। अरे बड़के बप्पा, न सेट करबा तबो तो नाही सही है। अब मान ला भीड़ में जैसे मोबाइल बाजत है, पता ही नाही चले कि आपन बाजत है कि दूसरे के बाजत है। हाँ, बात तो तोरो सही है। अरे केकर साइकिल आई हो, हटाओ रोड पर से। अरे आइत है भइया, आइत है। गरीब के पतोह, गांव भर के भौजी, वही वाली हाल है। साइकिलिया के जगह पर अगर कार खड़ी होत, तो चूं से चां न करत। ऐसन चिल्लात है, ऐसे लगत है कि उनकरे खोपड़ी पे खड़ा है। अरे सही कहत हो बड़के बप्पा, अरे कोनो गलत नाही कहत हो। अरे कै रुपया भए भैया तोहार, लियो काट लियो। अरे होइया, एतने के पान मिलत है, काव काट लेई अम्मा? वैसे भैया अगर तू बुरा न मानो तो एक हम बात कही। अरे हाँ हाँ, कहिए कहिए। तू दुकानदार कम और डकैत हमका ज्यादा लगत हो। देखा हमके ज्यादा भुकभुकी न चढ़वावा, महंगाई बहुत ज्यादा है, नाहीं तो उपना चढ़ बैठब और लगब मारे। वैसे भैया हम जात जात तोहके एक सलाह दे चाहित है। अरे बिल्कुल दे सकत हो, अगर फ्री में होए तो। ये अपने दुकान के सामने ना बंदर का फोटो मत टांगो, अगर टंगहिन के है तो घोड़ा का टांगो, शुभ होत है। पहली नंबर भैया ई जान लियो, ई जौन सामने लगा है ना, ई फोटो नाही है, ई शीशा है, शीशा। एमन शकल तोहार देखात है। और दूसरी बात, राय अपने पास रखो। और तीसरी बात, अगर पैसा और होए तो दिहे जाओ। अबे कलुआ, ई तो ससुरा हमहू से बड़ा अइबहा है यार। चलता बड़के बप्पा, चला जाए बैंक। ई काहे बे? अरे हम बैंकवा के समनवा से आवत रहेन, बैंक के सामने एक बहुत बड़ा बैनर लगा रहा और उम्मा लिखा रहा कि यहाँ सोने पर लोन दिया जाता है। तो हमार कहनाई है, चला सोवा जाए, ऊपर से लोनो मिले। अरे कल्लू, अरे उ बैंक है बैंक, उ लोग जौन मेर घुमावत है ना, जवानी के चक्कर काट जाई। एक बार जाना, बहुत तेज गर्मी पड़त रहा, हम बैंक में गएन और विथड्रॉल भरेन और कैशियर के दे दिहन। कैशियर तुरंते भड़क गवा हमरे ऊपर, हमसे कहत है कि ये क्या बदतमीजी है। अरे, ई कैसे बड़के बप्पा? अरे, हम त पैसा दे के जगह पर्ची पे लिखे रहन कि हमें सारे पैसे निकालने हैं। बस इतने बात के खातिर उ हमके बहुत कुछ सुनाइस। अरे, तो तुहूँ बड़के बप्पा पैसा निकाले गए रहो कि मजाक करे? अरे नाही यार कल्लू, हमहू वैसे ही न गए रहन। हम सोचे कि गर्मी इतना तेज पड़त है और घरे तो एसी नाही है, इही के मारे हम सोचन कि कोनो बहाना लेके चली बैंक में। गएन बैंक में, एक आध 2 घंटा सोएन और जब सोए के उबियाए गएन, तब वही हम सोचे तनी के मैनेजर साहब के तनी के दिमाग खराब कर लिहा जाए। चला भैया, अब चल जाए घरे, गर्मी बहुत तेज पड़त है। अरे का भा यार कल्लू, काहे इतना परेशान है? यार बड़के बप्पा, हमरे ही सथवा इतना अन्याय काहे के होत है? अरे का भवा बे? कलिया समवा के हमरे मम्मी कहिन कि जे खाना न खाए ओके हम 50 रुपया देबे। अब वही के लालच में हमहू खनवा नाई खाएन और हमरे पापो नाई खाएन। अरे तो भैया, एम्मा दुखी होए वाली कौन सा बात है? या तो खाना खा लियो या तो 50 रुपया ले लियो। हमका लगत है पैसवा नाही दिहिन का? अरे पैसवा दिहिन, 50-50 रुपया हमके दिहिन और हमरे बाप के दिहिन। अब पैसा पाए के बाद बाप पूत दुनहु लोग बहुत खुश होइ गए। सब कुछ तो ठीक रहा, मान ला पैसा तो पाए गएन, हमहू पाए गएन, हमरे पापो पाए गएन। अब रात कैसो मेर बीता, अब जब सुबेर भय तो हमरे मम्मी का कहत बाटिन, अब 50-50 रुपया देबो तबे खाना मिली खाए के। अब का बताई बड़के बप्पा, इतना तो सुनते मन हमार रूह काँप गए। कैसो भी कह के 50 रुपया के लालच में हम रात में खाना नाही खाएन, आपन रात कैसो दुखी से काटेन। और सुबह होते मन हमरे साथ ऐसन कांड हुई गए। ई त बहुत गलत बात है भाई। बहुत ज्यादा रिक्वेस्ट और अनुरोध करे के बाद हमरे मम्मी का कहत बाटिन, बासी भात और रोटी रखा है, खाए को जाए के खाए लियो। हम त कह दिहन, ए पापा, हम बासी भात और रोटी नाही खाए पाउब, तोहे खाए को लेके खाए लियो। अबे तोरे पापा बासी खाएन खनवा? अरे हाँ तब का। प्रीत न जाने जात कुजात, नींद न जाने टूटी खाट, और भूख न जाने बासी भात, प्यास न जाने धोबी घाट। सही कहत है कलुआ, भूख न जाने बासी भात, प्यास न जाने धोबी घाट। तोरे पापा तो बसी भात दाब दिहन और तै तो सुबेरहा से भूखे मरत है। भूखे मरे हमार दुश्मन और भूखे मरे दखिनहा। हम त चौराहे पे गएन, 40 रुपए प्लेट वाला खाना दबाए के खूब खाएन और वहू में 10 रुपयो बचा के लेके चलाएन। अरे ये हुई ना बात, सर झुका सकते हैं लेकिन सर कटा नहीं सकते हैं। अरे उल्टा होई गए, उल्टा होई गए भैया कलुआ। अरे हमार कहना है कि सर कटा सकते हैं लेकिन सर नहीं झुका सकते हैं। अरे त दादा, मतलब इतना कंजूसी, कभी कभी तो हमका लगत है कि ये हमार सगी महतारी नाही होए। अरे नाही यार कलुआ, अरे सगी तो होए। अरे तब हमरे साथ ही सौतेली महतारी वाला बर्ताव काहे करत हिन? अब एक्कै मिस्टेक होइ सकत है, अस्पताल में तो चाहो बदल सकत है। अरे यार बड़के बप्पा, तू हित हो कि दुश्मन? तू तो हमके जायदादों से दखल कर देबो। अरे नाही यार कल्लू, ऐसे ही गेस लगाई थे और का। अरे टेंशन मत ले यार, अरे 10 रुपया बचा बाटे न, चल कहीं चाय वाय पिया जाए तब आई। अरे का बताई ए बड़के बप्पा, अरे खनवा खाएन तब एक प्लेट खनवा देहेस 40 रुपया के, हम खनवा खा लिहन तबो हमरे भूख लगा रहा, तो मान ला जौन 10 रुपया बचा रहन, तो हम गएन दू ठे समोसा लेके खा लिहन, उहो पैसवा हमार खतम होइ गवा। अरे ए भइया, देखा जौन चीज खाबो न, ढेर सस्तो सही नाय होत। हम तोहके बतावत बाटी, जब हम पहली पहली बार बम्बई गवा रहेन न, ई जान लियो कि जौने होटल में हम गए रहे खाना खाए, उ होटल के बाहर एक बोर्ड लगा रहन कि 10 रुपए में पेट भर के खाना खाइए। अरे बड़के बप्पा, उ त सही रहा हो, 10 रुपए में पेट भर के खाना खाइए। हम त गए रहन सरवा 40 रुपया खा लिए, तबो हमार पेटवा नाही भरा। अरे त पहिले हमार बतिया तो सुनबो। ई जान लियो कि सस्ता के पीछे कबो भागे के नाही चाही। अब 10 रुपया में पेट भर के खाना रहन और हम खूब दबाए के खा लेन, दोहराए के, तेहराए के, तीन चार पाँच बार लेके खा लेन और 5 मिनट के बाद लगा हमार पेट गुड़ गुड़ करे। अरे बाप रे, फिर का भय बड़के बप्पा? हमके त लगत बाटे तोहरे खानवा में जमाल घोटा मिलाए रहा का? हमहू के त लगत रहन कुछ ऐसहिन। तब हमार पेट जब गुड़गुड़ाए लगा तो हमरे लगा बाथरूम। हम ओसे कहन कि भइया कहाँ बाटे, जाए थोड़ा हम फ्रेश हो जाए, हमार पेट नाही सही है। त हमसे का कहत है कि देखा भइया, अगर टॉयलेट में जाबा तो भइया 250 रुपया लगी, एका टिकट 250 रुपया है। लेकिन अब का किया जाए भइया, अब जौन ताव पे आए रहन न, 250 का अगर वो हजारों रुपया लेत न, तबो ओके हमें दे के पड़त। अरे बाप रे बाप, शहर इतना बेकार है। अरे तब का भइया, अच्छो है और खराबो है। ई जान लियो, थोड़ा सा अगर चूक जाबो ना, आँखी में से काजर निकाल लेइहैं। घर तो सबसे बढ़िया है भइया कल्लू। अरे नून रोटी खाओ और जाए जहाँ पड़े रहो। ई जान लियो कि अगर शहर में रहबो ना, तो वही सोचबो कि कितना जल्दी दिना बीते और भागी अपने घर। अरे एक ठो गाना निकला रहन भइया, हम तो वही गनवा सुन के दिना रतिया काटी। अरे कवन गाना बड़के बप्पा? वक्त का ये परिंदा रुका था कहाँ, मैं था पागल जो उसको बुलाता रहा, चार पैसे कमाने मैं आया शहर, गाँव मेरा मुझे याद आता रहा। एक बात और सुनो, आखिरी बार खून निकले वाला वाकया। अरे कौन बात है बड़के बप्पा? ई जान लियो कि जब हम पहली पहली बार बम्बई गएन, हमरे उहीं एक रिश्तेदारी में एक पहचान के रहन, तो हमसे कहत बाटेन, "देखा भइया बनवारी, अब तू आए बाटा बम्बई तो थोड़ा घूम टहर के जाओ, गेट ऑफ इंडिया, दरे दरे ऐसे घूम टहर के जाबो तब सही रहे।" हमहू सोचेन, हाँ बतिया तो ठीके कहत बाटेन। हमसे कहत बाटेन, "ऐसन है कि चला तोहें आज हम पूरा बम्बई घुमाई दी।" हम कहे, "चला ठीक बाटे।" अब उन मोटरसाइकिल स्टार्ट करन और हम पीछे बैठ दिहन और उन चल दिहन गाड़ी लेके। अब पहले ही चौराहे पे पुलिस वाला डंडा पटकेस, कहत बाटे, "रुक, रुक, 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 रुक।" अब उनसे कहत बाटे, "हेलमेट कहाँ है?" अब उन कहत बाटेन, "वही तो नहीं है साहब।" तब उ का कहत है, "चल गाड़ी अपन साइड लगाओ, चल तुरंत लगाओ गाड़ी साइड पहले, तब बताई हम तोके।" ई जान लियो कलुआ उनकर 500 के चालान काटेस, तो उनसे हम पुलिस वाले से कहे, हम कहे, "साहब, एस मेर अगर चालान कटबो तो पूरा बम्बई घूमे के लिए हमके 5 लाख रुपया लेके निकले के पड़ी।" हम पुलिस वाले से कहे, हम कहे, "साहब, अबे हम कले गाँव में से आवत बाटी, 600 रुपया लेके आए रहन और 500 रुपया तो आप ही ले लिहन।" तब का भय बड़के बप्पा? अरे तो फिर का भय? अरे जान लियो कि पुलिस वाला बड़ा भलमनई रहन यार। अरे हमसे कहन कि मान ला 500 के तोहार चालान कट गयो बा, पूरा तू दिन घूमबा, तबो तोहे कोई पुलिस वाला पकड़ी नाही। अगर केहू पकड़बो करी तो खाली बोल दिया पेप्सी। हम कहन कि अच्छा चला ठीक बाटे, त हम सबे मान ला वहीं से फिर निकल दिहन। 3-4 किलोमीटर आगे गए, एक चौराहा और पड़ा, फिर वहाँ एक पुलिस वाला पकड़ेस हमके सभे के। पुलिस वाला कहेस, "रोक, रोक, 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 रोक।" वो हमसे लोग से कहेस कि हेलमेट कहाँ है? हम लोग कहे पेप्सी। तब पुलिस वाला कहत बाटे कि जाओ, जाओ, जाओ। तब हम लोग फिर वहाँ से निकले, फिर जैसे 2-3 किलोमीटर आगे गए, फिर एक मिला पुलिस वाला, अगवई हमरे सभे के डंडा पटकेस, कहत बाटे, "रोक, रोक, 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 रोक।" अरे जान लियो कि सार इतना जल्दी हमरे सभे के गड़िया के अगवा आए गए ना, ई जान लियो कलुआ अगर ब्रेक अगर टाइट न रहा होत ना, ओकरे मुड़वे पे चढ़ जात हमारे सभे के गड़िया। वो हमसे लोग से कहत है कि हेलमेट कहाँ है? हम लोग बोलेन कि पेप्सी। तब कहत है कि अच्छा ठीक है जाओ। अरे भइया हम सबे घूमेन पूरा बम्बई, तब हम लोग जानेन कि पेप्सी के महत्व। हम तो जानत रहन पहिले कि पेप्सी खाली पिए वाला होत है। अरे हमहू यही जाने थे बड़के बप्पा, पेप्सी तो सिर्फ पियइन वाला होत है ना। अब दूसरे दिन फिर प्लान बन गवा, ई होई चला ताज होटल में चल जाए, सिर्फ चाय पिया जाए, लेकिन चला एक बार अवर घूम लिया जाए। पैसा लागे चाहे जौन, अब जिंदगी में एक बार ताज होटल में तो एंट्री जरूर करा जाए। अब मान ला, अब राय विचार बन गवा, फिर निकल लिहा गवा ताज होटल के लिए। पहुँचहिन वाला रहे ताज होटल के लगे, ओकरे गेटहिन के पास पहुँचते ही रहे, तब से एक मिला फिर डंडा पटके, कहत बाटे, "रुक, रुक, रुक, रुक।" अब कहत है वो कि हेलमेट कहाँ है? त हम लोग फिर से बोलेन कि पेप्सी। तब वो कहत है कि एक काम कर, पहले गाड़ी अपन साइड ले। अच्छा। अरे अच्छा नाई घंटा, 500 के लाल लाल रसीद काटिस उ। तब वो कहत है कि बेटा पेप्सी नाही, अब कोको कोला चलत है। कहत है कि पेप्सी कलिया के कोड भाषा रहन, अब आज के कोको कोला चलत है। अरे बपई रे, इतना बड़ा गोलमाल है। फिर पुलिस वाला हमसे कहत है, 500 रुपया के चालान काटे के बाद कहत है कि अब ई लाल वाला रसीद पकड़ो, अब पूरा बम्बई टहरो, अगर केहू पकड़ी तो कोको कोला बताओ आज। तब तो बड़के बप्पा हमरे हिसाब से जहाँ तक देख जाए तो अपन गाँव ठीक है। हम त भैया नून रोटी खाबे और घर दुआर छोड़ के कहूँ न जाबे। तोहे तो दहिजरो के पूत हम भेजब सऊदी। ई जान लियो कि अबकी नया साल आवे से पहिले तू देखाई न परबो घरे। अरे, अरे बाप रे। अरे मम्मी, सऊदी दुबई ऐसे ही नाही जाए जात है। अरे ओकरे लिए पासपोर्ट बनवावे के पड़त है, ओकरे लिए चाही 5000 रुपया। और तू त हऊ एक नंबर के मक्खी चूस, तू नाही बनवाए पाबू पासपोर्ट। अरे तोहे खातिर तो हम बनवाए देबे, तू त सिर्फ हमरे अखिए से दूर होइ जाओ बस। चाहे ओकरे लिए हमें आपन 1 बीघा खेत बेचे के पड़े, लेकिन तोहार हम वीजा और पासपोर्ट बनवा के तबे दम लेबे। हम कुल पैसा खर्चा करवा के बाद हम जाबे न करबे, तब तू का करबो? अरे काहे के बेचारे के ऊपर इतना नाराज होत हो? अरे ई त लड़का है, धीरे धीरे समझदार होइ जाए तो खुद ही न ऐसे उटपटांग बातें न करी। अरे तू त चुप्पे रहो बड़े जने, तू ही बिगाड़े हो एका। देखो दखिनही, हमरही समझाई माना है, नाही त अब तक तोहार थरिया और बर्तन एको न बचत, पूरा बेच डालती। भलाई का तो जमाना ही नाही है। अरे ऐसे सीधा सीधा कह दियो ना कि तू ही बिगाड़े हो एका। अरे मम्मी, कुछ जले के कुछ खुशबू आवत है। अरे चुलवा पे कुछ चढ़ाए तो नाही हो? अरे हम त भूल गए। अरे हमका तो नाही पता है कि हम कराही पे हम खाना चढ़ाए हैं। अबे हमका तो कोनो चीज जले के खुशबू नाही आवत है बे। अरे बैग बड़के बप्पा, अरे हम तो वैसे ही झुठवई बोलेन है। हम सोचन कि चली जाए, ऐसे हम झटका मार दिए, यही झुठवई हमार दिमाग के तीन पाँच करे बाटन। अरे अच्छा अच्छा, सही करे कलुआ। Good morning sir. Good morning बच्चों लोग, गुड मॉर्निंग। क्यों सुअर कहीं का गधड़िया, तू नहा के नहीं आया क्या? अरे सर, हम ये कह रहे हैं, जब नहाना में आगे ना है और पीछे ना है, तो दुनिया बीच में हाँ करवाने में क्यों तुली है? नालायक कहीं का, इतने गर्मी में भी नहीं नहा के आया है। का करें, साबुन नहीं था। क्या बोला तुमने? क्या करें सर, साबुन खत्म हो गया था। तो क्या हुआ, साबुन खत्म हो गया था तो शैम्पू लेके चले आए होते, 1 रुपया में ही तो मिलती है। सर, आप हमें ये बताइए कि आप यहाँ क्या करने आते हैं? पढ़ाने आते हैं, और क्या करने आते हैं सुअर कहीं का? तो चुपचाप पढ़ाइए ना, फोकट में टाइम पास किए जा रहे हैं। अरे सर, ये सही तो कह रहा है, आप यहाँ पढ़ाने आते हैं, क्या करने आते हैं? बेटा कबूतरा, तू कम बोल, हम बताइ दे रहे हैं तुमको, वरना एक तमाचा मेरा पड़ गया ना तो तुझे चक्कर ही आ जाएगा, हम बताइ दे रहे हैं तुमको। चलिए ठीक है, नहीं बोलेंगे। क्या कहा तुमने? अरे नहीं बोलेंगे महाराज, अब माफ कर दीजिए हमको। घंटी अभी लग जाएगी, बस भाग जाएंगे। पढ़ाना तो है नहीं कुछ, बस टाइम पास करवाने आते हैं यहाँ पे। कोई बच्चा अगर ये गलती कर दिया तो उसे समझाने में पूरा क्लास खा जाते हैं आप, बस टाइम पास करने आते हैं यहाँ पे। आज हम सभी बच्चों से दोहा सुनेंगे। सभी बच्चे कान, नाक, मुंह, आँख खोल के सुन ले, हम बता दे रहे हैं सभी लोग को। अगर कोई बच्चा नहीं बता पाया तो मार मार के यहीं पे सुअर बना दूंगा उसको। पहले तू बता सुअर कहीं का, एक पंथ और दो काज का मुहावरों में प्रयोग करके बताओ। सर, मैं? हाँ हाँ, तुम ही को बोल रहे हैं, खड़े होके बताओ। मुंशी लाल मूते गयो, मूतत मूतत लग गई पाद, पादत पादत हग दियो, हो गया एक पंथ और दो काज। सुअर कहीं का, यही सब सीख के आया है? कोई अच्छा मुहावरा नहीं बना पा रहा था सुअर कहीं का? अरे सर, मुझे जो आ रहा था मैंने सुना दिया आपको, मैंने क्या गलत किया? हाँ, अब चलो तुम बैठो, कबूतरा सुनाएगा। चल कबूतरा, तू बता, एक पंथ और दो काज का मुहावरा बता। तो सुनिए सर, काल करें सो आज करें, आज करें सो अब, पल में प्रलय होगी, बहुरी करेंगे कब। अरे वाह बेटा वाह, शाबाश, तू बैठ जा। इसका मतलब तुझे पता चला सुअर कहीं का? हाँ हाँ सर, मुझे पता है, पता है। पता है तो बता, इसका अर्थ बता। इसका मतलब है सर जी, अगर मुझे कोई गड्ढा खोदना है तो हम उसे आराम से खोदेंगे, एक हफ्ते में टहल घूम के खा पी के खोदेंगे जरूर, चाहे जब खोदे लेकिन खोदेंगे। आराम से खाते पीते खोद देंगे, लेकिन खोदेंगे जरूर। अरे सुअर कहीं का, इससे यह सीख मिलती है कि आज का काम कल पे नहीं छोड़ना चाहिए, आज का काम आज ही निपटा देना चाहिए। तो ठीक है सर, हम जाके गड्ढा अभी से खोदेंगे, आज ही खोदेंगे, सुबह थोड़ी ना होने देंगे हम। अरे सर, हम समझ गए आपका मुहावरा, काल करें सो आज करें, तो आज ही हम पूरा काम कर डालेंगे। तेरे मुंह तो लगना ही बेकार है, बस तुम शांति से बैठे रहो। कलुआ, चलो तुम कोई दोहा सुनाओ। अरे सर, आप उससे काहे पूछ रहे हैं, हम ही सुना देते हैं। चल अच्छा सुना, तू ही सुना। ऐसी बाणी बोलिए जम के झगड़ा होए, लेकिन उससे ना बोलिए जो आपसे तगड़ा होए। सुअर कहीं का, तू सुधरेगा नहीं, रुक जा, मैं तुझे अभी बताता हूँ। आइए, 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 आपके अपने शहर में भी खुल गया है बनवारी पांडे का दवाखाना। अपने जिंदगी से हताश, निराश, परेशान लोग आएं और बनवारी पांडे का दवा ले जाएं। एक बार आइए और बनवारी के हाथ से बना हुआ दवा लेके जाइए, यकीन मानिए कि आप फिर से जवान हो जाएंगे, घोड़े की तरह टक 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 दौड़ने लगेंगे। तो देरी ना करिए, आइए, आइए, आइए। हे डॉक्टर साहब, अपने हाथ से बना हुआ नुस्खवा हमहू के दे देता। हमहू अपने जिंदगी से बहुत परेशान होइ गवा बाटी। हम नाहीं चाहत बाटी कि इतना जल्दी हम बुढ़ाइ जाई। अरे जौन जड़ी बूटी बनाए बाटा हमहू के दे देता, हमहू तनिक जवान होइ जाए। अबे हम और जिंदगी जिए के चाहत बाटी। अरे बाबा, हम त बुजुर्ग लोग के कहेन है, तू त एकदम बुढ़ाए गवा बाटा। अब तोहार आजकाल अब कुछ पता नाहीं बाटा कहिया तू टपक जा। यही के मारे कहत बाटे तू चुप मार से घरे जा और अपने घरे वाले के बोल दे कि लकड़ी वकड़ी के इंतजाम करे रहें। बतावा भइया, तोहे लकड़ी वकड़ी के इंतजाम करे चाही, अब तू ए उमिर में तू जड़ी बूटी हेरत बाटा, जवान होए बिना, बतावा। अच्छा, हम तोहके बुढ़ान दिखत बाटी? आ या बेटा, एक बार हमसे निपट लियो, ऐसा धक्का मारब न, दोबारा उठ न पइबो, एके जान लियो। अरे यही जान लियो, अयोध्या में हम लगभग बीसन जने के पहुँचाए के आवत बाटी। अरे जान लियो, केहू के इतना हिम्मत नाय बाटी, कड़ी धूप में जाए पहुँचाए दें, और तू बतावत बाटा कि हम बूढ़ा हो चुका बाटी। ढंग से बात कियो हमसे, हम बताए दे रहे हैं, वरना इसी लठिया से मार मार के ना शरीरिया का पूरा हड्डियाँ तोड़ देंगे हम। अरे बाबा, तू हमार बात कुछ समझे के कोशिश करो। अरे मान लो, जैसे कि तू मान लो कि बुढ़ान बाटा, हम तोहे ऐसन कोनो नुस्खा हम दे देब, अगर तू खा के जवान होइ या बाद में कुछ उटपटांग हरकत कर दिहा, तो अब जस हमरे ऊपर आए ना। जौन बेचत हो बस वही काम करो, ज्यादा हमसे तीन पाँच ना करो। चुप मार से हमसे पैसा लो और दवा दो हमको। चला तो ठीक बाटे बाबा, हम तो मान लो तोहे दइन देत बाटे, लेकिन एक बात जान लियो हमार कि जौन भी उटपटांग हरकत कियो तो अपने ऊपर लेके कियो, हमरे ऊपर कोनो अबजस ना आवे चाही। लियो बाबा, एके लेकर जाओ और शाम के गदही का दूध के साथे इसको पीना है। चलो ठीक है भाई, पी के देख लेता हूँ, अगर जवान हो जाऊंगा तो भाई और ही अच्छी बात हो जाएगी। लेकिन एक बात सुन लियो, दवइया तो हम लेके जाते बाटी, लेकिन अगर कहीं गलती से अगर दवा काम नाही करे तो जान लियो कि जितना तू जड़ी बूटी रखे बाटा ना, पूरा का पूरा हम खुलवाए के लेबे का, जान लियो। अरे बाबा, आप जाइए लेकर, हमको तो इस बात का टेंशन है कि आप दवा खाने के बाद क्या क्या कांड कर देंगे, ये तो हमको भी नहीं पता। हमको तो बस इसी बात का टेंशन है। आप दवा लेकर जाइए, दवा भरपूर काम करेगी, यही जान लियो। सारे नहीं तो मरे के उम्र में जवानी छाए बेंग के। आइए, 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 बनवारी के हाथ से बना हुआ नुस्खा लेकर जाइए। अरे का भइया बनवारी, हम तो सिर्फ आयुर्वेदिक दवाई जानत रहे, ई खानदानी दवाई कैसन तू बेचत बाटा है? अरे का नवा नवा बिजनेस ठाने बाटा तू? अरे काका, आधुनिक दुनिया के जान लियो यही एक सच्चाई है, जौन तू न जानत रहा होबा, तौन हमसे सीख ला अब। अरे काका, का बताई हम, जान लियो कि ई आयुर्वेदिक दवाई में ना अच्छे अच्छे हम पढ़ा पढ़ा लिखा लोग के हम बेवकूफ बनाए दी। यही जान लियो कि ताल तालाबे हम जाए के वही घास फूस काट के लियाए के आयुर्वेदिक दवाई के नाम से जान लियो कि हम बेच देई, तो एक से एक पढ़ा लोग लेके जात हन। सारे मूर्ख बाटन पढ़े लिखे, का बताई हम। और तो और यही जान लियो कि अच्छा खासा हम पैसा हलौर लेत हन हमसे। और जान लियो कि जौन जुग चलत बाटे वो ऑर्गेनिक के जुग चलत है। ये जान लियो कि यही जुग में ने हम सबके टोपी हम पहनाए देत है। ई जान लियो भइया बनवारी, ई जौन तू धंधा पानी चालू करे बाटे न, ई जान लियो कभी अगर गलती से अगर पकड़ा गया तू, तोहरे शरीर के एको हड्डी बचे न का, जान लियो। अरे काका, बनवरियो के जान लियो 36 दिमाग है। अरे हम एक गांव में जान लियो कि 15 दिन से आगे हम टिकबे ना करे, कभी ई गांव में तो कभी ऊ गांव में, कभी ऊ गांव में, तो के मारी हमके? यही जान लियो खाली 100-200 जने के जहाँ टोपी हम पहनाए, तुरंत हम आपन रास्ता बदलित है। जान लियो कि दूसर गांव तुरंत हम पकड़ित है, ऊ गांव में हम दोबारा कभू दिखाबे ना करे, तो के मारी हमके? हमके ई बतावा बनवारी, तोहरे पास के आवत होए राजू? इतना टेक्नोलॉजी के जमाना में के तोहरे पास ई घास फूस लेके जात होए? हमके तो यही ना समझ में आवत बा। अरे का बताई काका, हमरे पास तो 65 के ऊपर वाले लोग आवत बाटन, और जौन नवा नवा लइकवन बाटन, उन्हनो आवत हन, यही जान लियो कि जड़ी बूटी लेके जात हन। यही जान लियो कि मुंह मांगा रकम देत हन, ज्यादा तीन पाँच ना करते ने का, जान लियो। अरे तोहरे जैसे आदमी जहाँ बैठा रहे ना, वहाँ तो अच्छे अच्छे के बार बन जाए। अरे हमके का टेंशन बाटे, हमके तो बस पैसा आवे चाहे, और दुनिया सारे चाहे जहाँ जाए, ओसे हमें कोनो दिक्कत नाय बाटे। दुनिया में का होत बा, समाज में का होत बा, एसे हमें कोनो ले दे के नाय बाटे, हमके बस खाली पैसा आवे चाही बस। अरे बनवारी, ऐसे न कहो भइया। अरे यही देश दुनिया समाज में तो तुहू तो रहत हो। अरे तोहरा लड़का बच्चा बाटन यही समाज में, कम से कम ऐसन कोनो नेक काम करके जाओ ताकि लोग याद करें। कम से कम जिंदगी में कुछ ना बनाए पाओ तो रहा दियो, कम से कम जौन कुछ भी बना बा ओका चौपट तो ना करो। अरे तू बनवारी का टक्कर लेत हो, हैं? बनवारी से जलन रखत हो का भैया तू? अरे यही हम रोड के किनारे जान लियो कि अदार मदार सब यही सब सुखवाए के 50 ग्राम जान लियो कि 2000 का हम बेचेन है, ऐसे केहू बेच पाई? चुप मार से हमके कमाए खाए दियो, हमके डिस्टर्ब ना करो। अरे नाही भैया बनवारी, अरे कोनो गलत बात नाही है, तू जोने काम में लगा हो बस लगा रहो। अरे पूरे भारत में लगभग 30% लोग यही सब तो करत हैं, चाहे देश बिचाई जाए, बस उनकर खाली दाल रोटी चले जाए और का, वही में एक तुहू बाटे, लगा रहो। 15 अगस्त अमर रहे, ऐसे बोला जाता है। अरे तो मैडम जी, 15 अगस्त अमर रहे तो हर कोई बोलता है। मैंने सोचा कछु यूनिक निकालूं अलग ते। मेरा बोलवे को तरीका थोड़ा कैजुअल है। देख गदड़िया, फालतू की उधमबाजी मत मचावे, नहीं तो 15 अगस्त के दिना तो लड़ुआ नहीं मिलेंगे, पहले ही बता रही हूँ। सॉरी सॉरी मैडम जी, अब मिस्टेक नहीं होवेगी, ठीक है? हाँ, तो चल यहाँ आगे आगे सुना कछु, का सुनाबे को 15 अगस्त पे? हाँ? ओए, जइयो रे तोता, सुना के आइयो कछु। नहीं। चौड़े गदड़िया, तू ज्यादा बकवास नहीं कर रहा कछु। मैडम जी तो बुला रही हैं तो तू जाना, तू सुनाए पहले। हाँ गदड़िया, तू ही आ, तो ये बुला रही हूँ मैं। हाँ? अरे तो मैडम जी, मुँह पे कछु आतु ही ना है तो का सुनाऊं? अरे कुछ भी सुनाए दे 15 अगस्त के बारे में। अब का सुनाऊं इनने, सब कछु तो पते है 15 अगस्त के बारे में कि का होतो का ना होतो। नाने रे नाने गदड़िया, मोय नाय पते 15 अगस्त के बारे में कि का है 15 अगस्त, तू बता भाई, जब ही पते पड़ेंगे मोय तो। मैडम पे ते बच जाए तो ये मेरी सासु के पे ते ना बच पावे। अरे बता ना 15 अगस्त के बारे में कि का होतो का ना होतो, मन मन में बड़बड़ावे लगो तू। मेरी सासु के कौआ, तो स्कूल के बाहर देखेंगो। आज तू स्कूल के गेट पे बाहर निकल जब बता दूं तो। अरे सुनाए ना, बकवास काहे के काहे करबे लगो है? अबई दूसरे इनको नंबर आनो है। मैडम जी 15 अगस्त के दिना सुनाए देंगो, बस आज छोड़ देउ मोय कैसु करके, मैं पक्को याद कर लाऊंगा 15 अगस्त वाले दिना। आओ ठीक है तो, पर याद कर लियो बेटा, देख लियो ध्यान से, अगर नहीं करके लायो तो तू समझत हो तो लड़ुआ ना मिलबे भाई कहू। ठीक है, अब बैठ जा चुपचाप जाके। चल कल्लो, तू सुनाए आके कछु। आओ ठीक है मैडम जी, सुना रही हूँ। हाँ तो मेरे भाइयों और बहनों, मैं याद करके लाई हूँ एक देशभक्ति शायरी। अरे तो सुना ना फिर। पानी ना हो तो नदिया किस काम की, के पानी ना हो तो नदिया किस काम की, और आंसू ना हो तो आंखें किस काम की, दिल ना हो तो धड़कन किस काम की, और अगर हम वतन के काम ना आए तो ये जिंदगी किस काम की। वाह वाह कल्लो, मजा कर दो तैने तो, बटी पे से कौआ से उड़ा दे। और एक जिए कमीना सबके सब कछु याद ना करके आवत, सीखो या मोड़ी कल्लो बैठे कछु। अरे लाली कल्लो बैठ जा अब। बा मेरी जान कल्लो, तैने तो मजा कर दे या मान ले। तो पे मेरी सासु के शांत ना बैठो जा रहो, मैडम जी बैठी आंगे ना का देख ना सकतो, बिन के आंगे मेरी सासु को बकवास कर रहो है। आओ ठीक है, बैठ गयो शांत। चल लाली पिलपिली, अब तू सुनाए कछु। ठीक है मैडम जी। मैडम जी, पहले तुमने एक बात बताऊं, 15 अगस्त वाले दिना कल्लो को बर्थडे है। अरे वाह, फिर तो और बढ़िया बात है, एडवांस में हैप्पी बर्थडे कल्लो। 15 अगस्त वाले दिना दो लड़ुआ और ज्यादा देवे हुई तो। Thank you madam जी। हाँ लाली पिलपिली, चल तू सुनाए अब। हाँ मैडम जी, मैं तो गाना गाऊंगी। हाँ तो चल ठीक है, गाए। ऐसा चक्कर चलाया मेरी सास ने, मेरी सारी ही डिग्री धरी रह गई। पापा ने पढ़ाया लिखाया मुझे, सोचा बेटी हमारी ये अफसर बने। ऐसा चक्कर चलाया मेरी सास ने, मेरी सारी ही डिग्री धरी रह गई। चौका बर्तन कराया मेरी सास ने, सोचा पढ़ लिख के मैडम बनूंगी कभी, मेरे पीछे भी दौड़ेंगे नौकर कभी। ऐसा चक्कर चलाया मेरी सास ने, मेरी सारी डिग्री धरी रह गई। मुझे नौकर बनाया मेरी सास ने, मेरी मैडम की ख्वाहिश धरी रह गई, धरी रह गई। ऐसा चक्कर चलाया मेरी सास ने, मेरी सारी ही डिग्री धरी रह गई। बा पिलपिली बा, मौज कर दी तैने तो। लाली पिलपिली, ये गाना नहीं चलेगा 15 अगस्त पे। तू कैसे गाने गा रही है? ये देशभक्ति गाना याद करके लाइयो। मैडम जी, देशभक्ति गाना याद कर लांगो, ठीक है तो? हाँ, ठीक है। और चल लाली फुलवारी, तू आजा, तू सुना दे। मैडम जी, मैं तो डांस करूंगी एक बढ़िया से गाने पे। हाँ, चल ठीक है, करके बता डांस। ठीक है मैडम जी। जीजा तेरे प्यार में रसगुल्ला बन जाऊंगी, जीजा तेरे प्यार में रसगुल्ला बन जाऊंगी। जब जीजा तुम्हें भूख जाऊंगी, जीजा तेरे प्यार में रसगुल्ला बन जाऊंगी। जब जीजा तुम्हें प्यास लगेगी, पानी ऊपर पानी शराब बन जाऊंगी, जीजा तेरे प्यार में रसगुल्ला बन जाऊंगी। जब जीजा तुम्हें तलब लगेगी, कत्ता ऊपर कत्ता मैं पान बन जाऊंगी, जीजा तेरे प्यार में रसगुल्ला बन जाऊंगी। जब जीजा तुम्हें नींद लगेगी, गद्दा ऊपर गद्दा रजाई बन जाऊंगी, जीजा तेरे प्यार में रसगुल्ला बन जाऊंगी। वाह भाई वाह, मजा आएगा भाई साहब गाना सुन के। नहीं तो अब की बार जे कैसे कैसे गाने याद करके आ रही हैं मोड़ियो तुम। ए, मैडम जी, अच्छो नाहीं लियो गानो, बढ़िया ढंग से गाने याद करके लाओ। ये का गाने हैं? ऐसे गाने चलेंगे 15 अगस्त पे, देशभक्ति गाने याद करके लाइयो, ठीक है? ठीक है मैडम जी। और हाँ, सब कान खोल के सुन लेव, बाद में टाइम पे नहीं आए तो आते ही के मैं मुर्गा बना दूंगी, भला 15 अगस्त हो उस दिन। और हाँ, सब नहा धो के आइयो और बढ़िया बढ़िया गाने डायलॉग याद कर करके लाइयो, ठीक है? ठीक है मैडम जी। हाँ, तो अब तुम्हारी छुट्टी करी जात है, चले जाओ घर के काए हैं, कपड़ा लत्ता न धो के डाल दूँ अपने न 15 अगस्त के दिना को। ठीक है मैडम जी। हाँ, तो दोस्तों, तुम कहाँ चले? वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो लाइक कर दियो, एक प्यारी सी कमेंट